यार, ये बताओ, ये कुल मारत काहे रहे यार? बहुत मारत रहे? हाँ। अरे तो तू का करे गए रहे झगड़ा करे? ये यार, भैया कहिन ना। भैया कहिन ना कि जाओ झगड़ा। ए ढकेलू, गाड़ी निकारो, गाड़ी। अजबो अजीब है यार। लेव, साड़ी पता नहीं का करबो यार तू। ये का हुआ? साड़ी अपने मंगाया है। अरे साड़ी नाहीं कहा रहा, गाड़ी, गाड़ी, मोटरसाइकिल। तो काहे चिल्लात हो, मने हम बहिर हन का? नहीं, नहीं, तू बहिर ना, बहिर हम ही हन। अरे सामान ले जाके रहा चिरावे यार, पावा बनवावे। तो एका नहीं काम है? एका ले जाओ, पहिर लेव। ले जाओ, रखियो, हम निकाल लेब गाड़ी। बताई हाल यार। ए ढकेलू, ढकेलुआ, अरे ले आओ सानी, भर देव नदवा में सानी भैंसियन के। अरे जाओ, चिल्लाओ ना, जानेन सुनेन एक चक्कर। घूम घूम यक्के बतिया 50 चक्कर कहत हो। अरे यार, आज तो हम पानी डाल के भैंसिन का और खुश कइ देब इनका। ये हमें हमेशा चूतिया समझत है, ये जानत है हम सुनी नहीं पाइत है, बेवकूफ समझे हैं ये हमें। का बताई, पर्सिये भुलाई गयन हम। हियाँ, हियाँ, हियाँ आओ। आय। ये बाल्टी लिहा कहाँ घूमत हो? अपने तो कहू रहा यार, पानी वानी डाल दो भैंसिन का यार। पानी डाल दे तो इतना छटकत का है मछरी घत? तो अपने कहे रहा। का कहन रहा? पानी उनका डाल दो अम्मन। पानी तुझसे कहा रहा? पानी कहा रहा? काहे हमार जीव खाए लेत, भूजे डारत हो एकदम से। अरे तो चिल्लात काहे हो? भूजे डारत हो, तू कौनो मछरी हुआ? मछरी हुआ? मछरी हुआ, मछरी। तुझसे कहा रहा पानी ना, सानी, सानी डाल दियो। का? सानी, चारा। अच्छा, सानी? हाँ। तो तुर नहीं के ये हम सोचा पानी डाले कहे हो। हाँ, तू ऐसे सोचबो। पर्सिया भुलाई गेल, ले आओ। इतना काम होत है, सब इनका हमें ढकेल देत है। अपना नाई कि कौनो काम कैली, यक्को काम वाम कई नाई पावत है। अरे कहाँ मर गयो, अबही ना आयो? का भड्ड से बोला रे? गिर गए? ये देख, मर गया, मर गया ससुरो। ये का होइगा? अरे ये का करे हो? आय? ये करे? तू घूमत काहे हो? हम घूमी थन? ऐ घरा काहे घूमत है? अरे ससुरो, मुड़िया फोड़ डारियो। तोहरे यस नाई देखात है कि कहूँ लड़ी ना, पर्स लावे भेजा रहा, मुड़िया फोड़ डारियो। चलो तोहर पट्टी बंधाई अब। 20 ठो थून्हा लगाया हो। आऊ। देखो नहीं तो गिर परिहो, चक्कर आवत है ससुरो, नहीं के फोड़ डारियो मुड़िया। बिल्कुल तू भोज खाए के तब दम लेबो। ई बताओ, हम बच तो जाबे? नहीं, नहीं, तू बच जाबो, चलो। अभी ना जाबो, अतना आसानी से हमार साथ छोड़ के कहाँ चला जाबो? अरे, आई गयो घरा, देख, अब तो नाई घूमत है कुल गोल गोल। देखित है, देखित है, तनिक तनिक घूमत है। तनिक तनिक? हाँ। तो आराम से उतरे, आराम से उतर के चल घरे। अब गिरिया ना देखे, रुक जाओ, पकड़ ली, नहीं तो हर कौनो भरोसा नहीं, फिर फोड़ डारा मुड़िया। रो नहीं के का बताई, अच्छा काम तुझसे का कह दिया हम। ऊपरा बदरन का ताकत है। घूमत है। सुन बताई, अब हम जाइथन कामे से, और ते दवाई खाई ले, और डॉक्टर जौन मलहम दीन ही, वके एक एक घंटा पर रगड़ा कर। अब समझ गया कि समझावे के परी? समझ गया ना? समझ गया। तो हम जाइथन कामे से, ते चल काम कर, आराम कर। ओ चंगई भैया, चंगई भैया हो। यार, ये बताओ, कुल मारत काहे रहे यार? बहुत मारत रहे? हाँ। अरे तो तू का करे गए रहे झगड़ा करे? ये यार, भैया कहिन ना। भैया कहिन ना कि जाओ झगड़ा कइले, गोड़ हाथ तुरवाई लियो। अयो, ये का होई गया रे? ई का होई गया रे? इन्हें समझाए ले, पूरे गाँव में गाए झगड़ा करिसी। और गोड़ हाथ तुरा ऐसे हो गए ना छोड़ावे तो हमहू मारत रहा वही में, हमहू झगड़ा कइले। अरे झगड़ा कइली सी? हाँ, नहीं तो अब ले दोनों अखिया गोड़ बराबर कइ लेते हैं। फुटा रहा तो गौवा में जाए कौन जरूरी रहा? अरे इधरिया ताक फरावे बाजी मुड़वा ना है। साफ कइ दी, अखिया काहे पट्टिया बांध या अखिया फरुवाई ली सी। कौनो पेल दिसी सूजा। अरे दादा रे दादा, ढकेलुआ। एक अखिया तोर देखी सही है रे। ये अँखिया लागत है बच गया। को फूट जाए। अरे हम नाहीं चाहत रहेन यार, ये हथवा तुराई जाए रे। तू से क्या कह रहे, गाँव गाँव झगड़ा कैले? अरे दादा, तू अपने तो कहो रहा यार कि एक एक घंटा पर झगड़ा करियो। ससुरो की तो हम तुम्हें मारी, पहले कुल कूटे हैं। अब तू एक एक घंटा झगड़ा, एक एक घंटा सुन ले, झगड़ा में रगड़ा करे, मलहमवा लगावे रहा यार। यार, का बताई? वही तो हमहू कही। हे भगवान, काश अगर हमरे ढकेलुआ के हन कनवो दे देते हो, कई दिन देखे ना पड़त। वो तो हमरे हइये है। ससुरो, तब मारी तुहका तो भड़भड़ाई के तू सही हो जातो। जब तोहरे है तब तू गाँव में काहे झगड़ा कैले हो? अरे वो ना हुआ तो हम सिबरवा मैदान कैसे जाइत है? निपटे कैसे जाइत है? बतावत हो भगवान दई दिहो, दई दिहो। वो तो हम रखे हन, हमरे है। ससुरो, पहिले हाँ, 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 रहे दो, रहे दो। बताई का हम ढकेलुआ कइसन। अरे बहिरव का बताई तुहका बाबू, आराम कइ लेव, अब तू कहूँ ना जाओ घर से, तू लेटो बताई।